भैया। हाँ। काहे प्रधान पड़ियवा ना दी? अरे यार, कहिन दूनो एक सथवा ना ले जाए पइबो। हाँ। हाँ, कहते भागत ही कुल मिली। हाँ, तो बछिया बहुत चिबिल्ली होती, उठा के पटक देती, जानो, हमें डर लागत है भैंस। हाँ, तब संझा के जाए के पड़ियो ले आए ना। छोटकी रे। का बा दीदी? लहसुनवा बान उठा है। हाँ। अब यहीं रहाई दो, सुखाई जाए दियो का, ठीक है? हाँ। और जाती हूँ चाय बनाए लउती, पिए के मन कहत है। हमार तो दिमाग खराब हो गया काली चाय पियत पियत। और तहार दीदी? अरे तो का करी, जब नाई है दोस्त तो का करब? तो भैया से कह दो ले आवे। का ले आवे? भैंसिया। तो कमवा करबू? हाँ, करबे। तब ठीक है, कहब और का। बगलिए खेतवा में घास वास बोइ दिया जाई। हाँ, तब ठीक है, काम करे के जिम्मेदारी लियो तो भैंस लेके अइहें, नाहीं तो कहिहें कि हम नाहीं करब तब। नाहीं, हमरे करा जाई। तब ठीक है, कौनो दिक्कत नाहीं। और ना लइहें ना, तो हम काम वाम नाहीं करबे। अच्छा, ठीक है, ठीक है। हे। का भा? चाय बना दे तो, मूड़ पिरात है थोड़े। चाहवे का बतिये होत रहा भाई। तो का भा? आज से काली चाय नाहीं बनी। ई का है? दूध दूध बनाए कहूँ का? दूध ना बनाए, भैंस ले आओ। भैंस ले आई? हाँ। अच्छा, हम अपने मन के जाई भैंस ले और भैया बस हमें मार डारे। भैया से कह दियो कि हम भैंस लावे जाइत हैं। तो कहती ना एक जनी। हाँ, तो कहिए अब्बे ना। हम जाई कहे बस अब्बे चढ़ बैठे नटिया पे। अरे नाहीं बोलिए भैया, जाओ कह दो ले आएंगे भैंसिया। हाँ, तो कहबे, अगर कहबे लइहें तो ठीक है, ना हमरे जिम्मेदारी पर ना धरो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, कहो एक बार। तो चाहवे ना बनाई देबो? ना, काली चाय नाहीं बनी। ई बाबू बहुत जिद्दी है। ठीक है, हम जाइत है, कहित है। हाँ, ठीक है, जाओ। हे छोटकी। का बा दीदी? कहित है आज कलिए चाय बनाई लो, जब भैंसिया लइहें तब दूध वाला पिया जाई। एक दिन का बात तो आज हम बनाई लेबे, लेकिन बिहान से हम नहीं बनाई। हाँ, हाँ, ठीक है, आज बनाई लो, हैं? हाँ, ठीक है। बहुत मन कहत है पिए के चाहवा। ठीक है। हाँ, ठीक, जाओ बनाए ढारो। ई सारे जानवर पता नहीं कौन कौन कुकुरे सारे कूद परत है, और तो बतिये छोड़ो। तार पूरा उखाड़ के धई दीनी, बैगन फरिए है पूरा बेच ढारे तूर के। का भा हो मुदीर? कुछु ना भैया, ये कुकुरा कूदा रहा कि पता नहीं का कूदा रहा, गिराए दी बैगनवा कुल यहाँ दबा रहा। अच्छा, अच्छा। हाँ। तो एका तुरवाए डारो यार। हाँ, तूरे खाई है, बड़वार हो गया ना, बेच दिया जाए तूर के, का करबो ओका इतना? अब और इतना कुल कहाँ खाए मिली? तब और का? भैया तुमसे कहा रहन ना, हाँ। भाभी और छोटकी, हाँ। दोनों जनी करकच के ही कहती भैंस लेके आओ। करकच के आई हैं? हाँ। मने भैंस का करी हुए हो? गयन कहन कि मूड़ पिरात है, चाय थोड़क बनाई दियो, कहतिन चाय आज से नाय बनी जब तक भैंस ना आई। चाय ना बनी? हाँ। अरे यार, काम करे होए तो उनका सबका करिया जा फाटी फिर बाद में यहाँ। अब हम ना जानते, उनके सब दाल दरे रही मूड़े। जानो कहती कि भैंस लेके आओ तब चाय बनी, गोरहर चाय पिए। अरे यार, गोरहर चाय पिए, अबहीं केतना गोरहर होई हमें, सब रसियन बनवे ही का? पता ना, दिमाग खराब है। अरे यार, दिमाग खराब है तोहार, अब हमार मूड सनक गवा यार। ई बताओ भाई, भैंस खरीद के लेके अइबो, और ओकरे बाद में यहाँ चलबो मशीन खरीदे। मशीन खरीदो, बरसीन बोओ, यार बाहर खेते खेते घास भूसा लाओ, कैसे कुल होई बताओ हमें? तो उन्हीं दोनों जनी कटिहैं। तब जाओ बतुआ, हम नाहीं जानते, हमें चाय बनाए नाहीं दीनी, भाग्यन ने कहूँ जमाई देते ना ठुकानवा पा। बहुत मूड खराब किया है, रुक जाओ, बहन है सबका हम बताई थे। जाओ देखो, हम ये सोझवा का आई थे। सोझवा के का हो, एक काम करो ना, हाँ। व्यापारी से बात कर लो, जोने महन निकले 10-20 किलो, हाँ। ठीक है, बेच दियो, ओकरे बाद में हाँ देखा जाए जब यार, का ठीक है, बताई। ठीक। गए ना ट्रैक्टरे खरीदी, ट्रैक्टरो नाहीं मिला यार। नाहीं मिला? कहाँ मिला यार? गोहा लागत है, हम ऐसे परा रह जाए, कहूँ फिर बरस वरस दे ना तो सब नाश हो जाए। अरे सजो हम बात कर लेब, जब सजवा के लगे एकदम बलाए लाइब सथवे बैठ के। हाँ तो ठीक है, बलाए लाओ का दमाए दे यार, चाहे जौन में बनाए तो बड़ी दिक्कत होई। ठीक है, तू चलो हम आइत है। ठीक है, ठीक। कहाँ गए हो? अरे सुनत हियो? का हुआ? का तोहरे दोनों जनी करकच के है? कवन करकच? भैंस वाली कौनो बात करत है। हाँ, तो भैंस ले आओ और का, दूधे के चाय पी जाई अब। अरे दूधे के चाय पी जाई, ओका तो हम जानी थे, दूधे के चाय जब रही दूध तब पी जाई, लेकिन ये बताओ मान रुपया पैसा लागत है, वैसे आ जात। अरे तो का भला, आओ, कौन दिक्कत है? ओके गोबर पानी के करी? अरे दोनों जनी कइ लिया जाई। दोनों जने कइ लेबो? हाँ। खाली भैंस ले बात ना, अब मर मशीन सब खरीदे के पड़ी। अरे तो वैसे का दिक्कत है, खरीद लो, कितना लागी? 10,000 बहुत लागी, मशीनियो में लागी। हाँ, तो इनके लिए तो रुपया भूजा है ये भाई। तू तो रुपया के पीछे तो मरा जात है। तो ना ऐसा उड़ावत चली ना। अब भैंसिया ले तो उ धन नहीं रही। धन रही, ज्यादा ज्ञान ना बताओ, जाए थे अगर देखी तो मिली कहूँ तो लेके आई। मिली नहीं, ओका लेके आवे के है। लेके आवे के है? हाँ। जबरदस्ती? हाँ, जबरदस्ती ढेर ढूंढ के लेके आओ। ठीक है देवी जी, जाओ देखी तो अगर कहूँ मिली तो लेके आए, ना भाई बर्दाश्त करो, ठीक है? काली चाय बनाओ। काली चाय ना बनी भैया। नहीं बनी? नहीं। ठीक है, ना बनाओ और का। हाँ, लेके आयो। दिमाग खराब किहा रहत ही हरदम सब। अरे प्रधान बाबू, जय राम। जय राम, जय राम। का हाल चाल है? बहुत बढ़िया है, आपन बताओ। ठीक है, कहाँ घूमत हो? भैंस हेरत रहन बाबू। भैंस? हाँ, तनी कहूँ होत तो बतौते हो यार, निगाह में। हमरे घर का मेहरारू बहुत परेशान किया है बाबू। भैंस तो आजकल बहुत महंग है बाबू, उतना पैसा तू खर्चा ना कर पैबो। अरे यार प्रधान जी, ऐसन कौनो बात ना है, पैसा तो खर्च करे कह दी यार, लेकिन ठीक ठाक भैंस रहा है। दूसरा नंबर जानत हो, चाय नहीं बनावे राजी है मेहरारू साइड। तब केहू घरे भैया मेहरारू बगैर दूध के चाय बनावे राजी ना होत ही। अब कहत ही गोरहर गोरहर चाय चाहिए हमें भैया, रसियन बने बे है पी पी कर। अरे तुम नाहीं जानत हो भैया, अपना वही मेर के होइहैं, तब्बे तो गोरहर चाय हेरत ही। और रही बात भैंस के ना, हाँ। पैसा कितना लगइबो? अरे प्रधान जी, जवान 20-25 हजार। अरे यार, 20-25 हजार में यहाँ पड़िया खाली मिली है तुमका। पड़िया? और का? ना, लेकिन भैंस चाहे पड़िया ले जा तो कुल मिले मार रही हैं हम। तब और बढ़ो बाबू। कितना रुपया लाग जाई प्रधान? अब कम से कम ना ज्यादा तो 60-70 हजार। अरे ना प्रधान जी, तनी भर हमरे बारे में कुछ सोचो, कहूँ जुगाड़ हो तो यस बताओ कि जौन 25-30 तक कौनो मेर आए जाए, 40 तक। भैया, उमन भैंसी में दलाली हम नाय करी थे यार। भैंस हमरा नहीं खरीद लियो। तोहरे नहीं तो अब वह पैसा 50-60 हजार मांगबो। तब है वही लायक भैंसिया, तब मांगब काहे ना बाबू? देख लियो एक बाजी, समझ में आए तो ले लियो। तो प्रधान जी, एक काम करे के पड़ी। हाँ। जैसे जौन पैसवा हमरे है, उतना दे देबे और थोड़े दिन रुक के देबे। अरे ना, मुश्किल है हो, मौजक बात है, तू आओ भैंसिया देख लियो। ठीक है, कौनो दिक्कत ना है। घरे चली थे तो तू आओ, हाँ? ठीक है, ठीक प्रधान। हाँ, ठीक। तब का करे, कहूँ जाई हम हेरे, प्रधान जी के ना देख ली, लौट चली घरे, परेशान होस बढ़िया। भाभी। हाँ भैया। गौहा गए ना, पलट के पूरा चला है, जानू? हाँ। और ट्रैक्टरवा कहने उ संझा के लेके आई। हाँ, हाँ। बुआरा और तसला जितना है पूरा धइ लियो, संझा के दावक है। हाँ, सब व्यवस्था हम करे है, कोनो दिक्कत ना नहीं। तो उ खराब है जैसे परे परे, और की बरस दिन ना, तो अब की जामिन नहीं आई। बस। हाँ, हाँ भैया, दवाई लो का। तब आओ तो। अब भैया कहाँ है? कहूँ गए रहे भैंसिया हेरे, पता नहीं पाए कि नहीं पाए। अच्छा, जानो मान गए। हाँ, कहन। ठीक है, ले उठा, हमको तो जाए है। या आए तो गए। भैया। हाँ। का बा, कहाँ गए? गए ना भैंस हेरे यार। अच्छा। मिली ही भैंसिया, लेकिन वो पैसा बहुत ज्यादा मांगत है यार। कै रुपया मांग? 70 हजार रुपया। किया कर? प्रधान जी का। 70 हजार मांगत है? हाँ, लेकिन भैंसिया ठीक ठाक ही यार। मने ठीक ही भैंसिया? हाँ, भैंसिया तो ठीक ठाक ही। अरे, 6-7 लीटर दूध। तब का तो ले ली। हाँ। ले ली यार, लेकिन पैसवा उतना ना है ना। अरे, जितना हमरे लगे होई, कम से कम 15-20 हजार। तो ठीक है, 15-20 तोरे लगा है, तो 15-20 हमरे लगा है। तब का तो ठीक है। 40 है। 40 हजार होइगा, बता दी थे प्रधान जी से, उनसे हम कहे ना कि पैसवा उतना ना है, 40 हजार और 30 हजार के बीच में कहूँ बताओ। हाँ। तो मैं कहें कि पैसा के लिए दिक्कत ना है, बाद में दे दियो आओ। तब का, तब मानत है, तब तो बतिये कुल है हल। तो एक काम करो, आज वो है, वो करे बाद में हम कहूँ, ठीक है, और ना होए, हम तो कही तो पटीदार से कह दी कि यार उनके भैंसिया बेच देनी तो घसिया अपन वाला दे दे हमरे सबका। तो और का ले लिया जाए भाई, जौन होई जौन उनमें पैसा दे दिया जी काट पीट के, और का। हाँ, तो वालंगिया घास काट के खवा दिया जाए और ओकरे बाद में वहीं चरी बोए दिया जाए। सही है, सही। उतना खेत के पैसा ले ले अपन, और का। तब और का, ना ले लो, हाँ, प्रधान से कह दो और जौन रही जौन ले लिए। हाँ, तो दिक्कत ना है उसे। हाँ। अरे यार, अपने प्रधान ठीक ठाक। तब और का। ए, तब पानी ले आओ तो। ए छोटकी, पानी ले आओ। अब भाई देखो, भैंस तो मंगाए दी थे, लेकिन लापरवाही ना करो कि पता चले वो खाए गई मर जाए आवत या तो। हाँ ठीक है, वो काम के लिए दिक्कत ना लियो तू। हेलो दीदी। हेलो पनिया। लो। ना बाद में यहाँ करकच करो दोनों जने कि हाँ हम ना करबे, कहाँ हम ना करबे। अब कहत रही दूध वाला चाय पिए, अब आई के भैंस काल। हाँ, तो आ जाए तब ठीक रही ना। हाँ, तब और का, चाय संझा सुबेरे दूध पियो, मोटाओ। भैंसिया आए ना निहारे लागे जुटन नहीं। तो का भकाई तो? अरे ना कहो भैया, ई कुल बात ठीक है, ले आवे दियो। अच्छा ठीक है, परेशान ना हो, एक काम करो, वह ना हो पुरनका नदवा दवा सफवा दियो ना। हाँ, तब और का, महन का है, धोए दियो, अब मोटर चला के अब बर्फ मार दी, साफ हो जाए कुल। हाँ, तब ठीक है, दिक्कत ना है। और संझा के हम हकवाए लाई थे भैंस। ठीक है, ठीक है। ठीक। हाँ। ठीक है, और का? और गोहूँ दावे वाला बतिया क्या हो रहा? हाँ, बतिया के वह तो कहा रहन भाभी से, बोरा कुल धइ लियो, अब संझा के आई दाम। तब ठीक है, और का व्यवस्था कर लो सब चीज के, और संझा के दमाई लो ना, वो बर्बाद हो जाए दादा। ठीक है। हाँ, हाँ, ठीक। ठीक है, ठीक। ठीक है भैया, तो। हाँ, ठीक। भैया। हाँ। काहे प्रधान पड़ियवा ना दी? अरे यार, कहिन दूनो एक सथवा ना ले जाए पइबो। हाँ। हाँ, कहते भागत ही कुल मिली। हाँ, तो बछिया बहुत चिबिल्ली होती, उठा के पटक देती, जानो, हमें डर लागत है भैंस वैस। हाँ, तब संझा के जाए का पड़ियो ले आए ना। हाँ। हाँ, कौनो दिक्कत ना है। ठीक है, तब चलो, लइका का भाग जाए, भाग गए। अब ते लगे ना आए, दूरे रहे ना तो तैका देख के चौंकत ही। ठीक है, ठीक। हाँ। ले आओ, कब्बन ना पकड़े खड़ा नहीं घमाव महियन और टिपरे टिपरे काटत ही। तब का करी बतावा? का करी, लाओ पकड़ो बान्हो। 10 दिन से हम ही मरी थन घामा मा। मरत ही तो हम का करी, तू ही तो चाय बिना मरी जा रहे हो, गोरहर चाय पी है बड़ी पिए वाली। तो बड़का कह दो, नहीं आवे काटे। हम का करे कहा जाई, तू जाओ कहो, तू ही तो मरी जा रही भैंस बिना। घरे रही तो हम बाँध लेबा, हियाँ हम ना काट पाइब। ना काट पाइब तो आज चल के कहो कि हमरे बस का ना है, हम घरे काट के लेके आओ, धई दो, हम बाल दिया करब। सुनियो? तू ही लेके चलो एका। अब हम लई चलब उतना करो। हाँ, तो जा बड़का गोहराई लाओ। हर जगह बड़का बड़का कर रहा तू, भैंसे के कह रहा रे? तू ही तो कह रहा हमसे। हाँ, तो पकड़ो। हम ना जाबे लेके। पकड़ो, हम लई चली। उठाओ। छोड़बो कि पकड़े रहबो, गरुआ इतना है। हंसिया वाला ही लियो। ठीक, लइके आई थी। आई ना है, गवा गवा, चलो, हमरे देखात ना आए है। बतावा कि हूँ ना कूद परी कहूँ गड़ा। गिर पर तो पेन। इतना गरू है कि रास्ता ना देखात है। अरे दादा रे, अरे, अरे दादा रे दादा, कहाँ है रे? उठा जल्दी। उठा रे, गुह गोबर में गिर परेन दादा। ये कौन मेर चलत है जौन गिर पर जात हो? मरत ही, भैंस बिना मरी जाती, रसियन बनी है। हसियावा कहाँ, ये हसियावा बाल दे तुहे पकड़ के, जानियो। वहाँ भैया भौजी तो लाइक बांध दीने हमरे मुड़े बवाल। ये तलिहे पर खाली हंसिया डोला डोला काट दी है, मरी हम ढोई। तो तोहरा देखात ना है, कौन मेर चलत है? अब्बे हम दबाई चला जाते हैं, पर देखात तू है अब्बे। अच्छा, उठाओ। उठाओ, लेके चलो, हम ना लेके जाओ। चटाई के ना देना चाहिए यार। लेके चलो, का बालो, जानो, तोहरे साथे साथे खेते में है, नीम हम भूज हो जाब, मर जाब। अभी नहीं बच के ना, टंगरिया टूट जाब। अच्छा, परेशान ना हो, जहाँ जहाँ चोटाने हो, बस चलो घर तेल लगा दी। तेल लगा दी थे। तू दूध चाय पियो, गोरहार बनो, हम चाहे ही मर जाई, भूज हो जाई। अच्छा, चलो अब। चलो अब। हथवा पकड़, अब की चोटाब तो अब की हम पार हो जाब। चल, चल। चलो, हथवा पकड़ ले। पकड़े तो हैं। अरे मोरी मैया, अब डर लागे लाग है दादा। चले रहा। ए बाबूलाल, ए, उठो। जय राम प्रधान। जय राम। का हाल? सब बढ़िया है। 2-3 महीना बीत के पैसवा काहे ना दियत हो? पैसवा? हाँ। बड़ी परेशानी है प्रधान जी। का होई का? मेहरारू की तबीयत खराब है? अरे अब ना पूछो, मेहरारू की तबीयत खराब है, वहार भाई कहूँ कहूँ जानत है बिखड़ा रहत है, और हम मेहरारू कुछ तबीयत खराब रहत है, शायद बड़ी दिक्कत है प्रधान जी। तो कहूँ देखाए सुनाए ले, होइ सकत है लगहर ना होई का हुए। अरे ना प्रधान जी, ऐसा कौनो बात ना है, लेकिन परेशान बहुत नहीं, दवाई में हम भिखार हैं प्रधान जी, जवन कमाई थे सब वही चला जात। हाँ। हाँ। पैसवा दे दो भैया, ज्यादा धोखा न रो। अरे समझो कुछ प्रधान जी, जैसे पैसा होए फट दे हम लायक मुँह पा मारब। समझते रहन बाबू, तब्बे 2-3 महीना छोड़े रहन, अब कितना समझी? वो सब छोड़ो प्रधान जी, पैसा तो देबे करब। पड़िया ठीक होई गए, देखो तोहार वाली कितना झुरान रही तोरे यहाँ। हाँ हो, हरियर कई दियो एकदम। अरे तो खवाइत ना है, वादे पटीदार वाला अपने घसिया वाला खेतवा ले लिया ना हो। हाँ। हाँ। कूद पा ले लियो है? हाँ, हम कहें भैया जौन होई जौन पैसा ले लियो, अपन भैंसिया बेच दी ना। तो परेशान ना हो प्रधान जी, तैयार हुअन जाती हो। ऐसा तो ना प्लान बना है कि एक बेच के पैसवा दे दी भैंसिया के? प्लान तो बताओ बाबू। बढ़िया चीज बतावत है प्रधान। ना बाबू, ऐसन कौनो बात ना है। अच्छा, कौनो बात ना है ऐसा? ऐसन ना है, बस बहुत जल्दी दे दे पैसा, बस मान के चलो यह 2-4-10 दिन में। अरे डेट बताओ यार, 2-4, 6, 10 दिन बहुत होई गए तहार। कंफर्म का बताई प्रधान जी, बस ये का मान लो 2-4-10 दिन। अरे यार, वैसे कैसे हम मान ली बाबू, 2-4, 6, 10 दिन? भरोसा ना है प्रधान। भरोसा काहे ना है यार, मौजक बात है, नहीं तो बोले भाई हम खेत के अपने घरे कइ लिए। अच्छा, परेशान ना हो प्रधान जी, ठीक है, हम पैसे की व्यवस्था बहुत जल्दी है कइ दी। हाँ, जल्दी करो यार, मूड खराब कइ दिया तो। प्रधानवा सही कहत है, खूब दवाई खवाई और ना होए पनिवे बेच के ओकरे बाद पैसा दे दिया। सही दिमाग। भैंस वैस में बड़ी मेहनत लागत है। हाँ दीदी। तू ही लौलियान नहीं। हेलो, तू वाला। बाल्टी ना है? बे, उतना है। हाँ, उतना है। चलो, हमें यही में डाल दियो, हमें बाल दियो, ठीक है? कचाई हम तोहरन से और भैंसिया से। अच्छा, बालो तो बाद ही करो। ना, हम ना बाल, बक। कचाई है ना, सारा दिमाग खराब हुआ, खेतन गिर परन, अबहिन गोड़ पिरात है। अरे, दोनों जने लड़ाई ना करो। लड़ाई ना करो, भैया के ना समझाए पावत ही भाभी कि खेत बारी देखा करे, ना भैंस मुर्गी देखा करे घर के। कही तो है, जब एको काम नहीं करते तब का करी? एको काम नहीं करते का करी? घरा भर में उल्लू समझे हो। का होत हो? कुछू ना भैया, बाल दो थोड़े तो। का बाल दी? वह घसिया। ये का? मैं तीन तीन जने अभी बैठा हो, इसे हम बाल दी हो? तू आए हो, एक चिल्लात हो। मने तीन जने हो, घास नहीं बाल जाते तोहरन से यार। तब बालत ही देखो तब। कवन दिक्कत है रो? कवन दिक्कत है तोहरन का? कवन दिक्कत है? दिन भर कमाई करत रह जाओ, और कौन दिक्कत है? जब हम अपने मन से ना लाना, अपने मन से लाना मुदीर? नहीं। के कह रहा लावे? यह नहीं, दोनों जनी मरी जात रही। हाँ, तब करे नहीं दोनों जनी, कहा तो एक ठो और लाके बांध दे। हाँ, हाँ, लाओ, बांध दियो, चार ठो और लाके बांध दियो। अब की तू ही करे हो। हम का करबे? ठीक है, तू कहती एक ठो लाए का और बांधे के, हाँ, लाए के एक ठो और बांध दी, तब पता चली। बांध देत है। बांधो फटाफट। यक्को काम करे के रही नहीं, खाली बस नकुना फ्लॉक कह दियो। हेलो, बाल हम देते बैठे। थक ही गई, लड़िया उल्टत रहे। वही खेते में हम गिर परन, वही हमरे दिमाग के माहौल हो चलत है साला, चोटाई गए। का तो तब से कहा तो भैया गिर परन, गिर परन, कहाँ गिर परे हो? अतना गरहू काट दी ढेर कुल्ले, अतना घास लाद दी मुड़े पर, अपना हंसिया लेके निकाल दी पतंगिया। हाँ। वही गिर परन ऐसा ऊपरा घसिया हम नीचवा। तब मने क्यों रहा नहीं हुआ है? चिल्लाने न तब आई सी घखवा। हाँ, ये ऐसे हई। हई। एक दिन हमें मार डरबो तोहरे सब घर में भर मिलते। मरकई सरकई भैंस ले आए है, दिमाग खराब है। अपना नहाए लिहे, धोए लिहे, और किरिच मार के चल दी है। अब यहाँ खावा के परत है, हम एक जनी है घास काट लई है बस, और कोनो काम नहीं देखाई। का भौजाई, अबहीं तक एक्को भैंस नाहीं रही, अब तोहरे यहाँ लिलार भैंस ये देखात ही। अरे नाहीं जाने भैया, का? हमरे छोटकी हमें बझाई दिहिस। ई का भवा? कहिस कि हम दूध के चाय पियब, तो हम कहने एक ठो भैंस ले आओ। अच्छा। अब वो लइका है, व्यापारी बनत है। तो हमारा लगता डेयरी वेरी खोलबे है भैया। अब का जानी डेयरी खोलिए कि का करिए, घूमी है अपना, हमरे ही लोग का काम करे के परत है। अच्छा, तो ई कितने के लाए भैंसिया? पैसा वैसा हम ना जान भैया, उन्हीं से पूछे के पड़ी। अच्छा, ठीक है तब। हाँ। चली थे भौजाई हमार। अच्छा, ठीक है, खाओ। दिमाग खराब किए हैं, 5 महीने चूतिया बनाए हैं। हे बाबूलाल, कहाँ हो? बाहर आओ। का बा प्रधान, नमस्ते। नमस्कार। नीचे उतरो तो तई। का भा चिल्लात हो? पैसवा काहे नाहीं देते? 5 महीने तौराए हैं हो। केस पैसा? केस पैसा? हाँ। मने भैंसिया ऐसे फ्री में लेके आए हैं? अच्छा, जौन बाकी रहा भैंसिया का? और का? तो दिहिन ना भैया। अबहीं नाहीं दिहिन बाबू। तो घरो तो ना है, कहूँ गए हैं। हम नाहीं जानते, पैसा चाहिए आजे, नहीं तो हम भैंस खोल ले जाब। आवत हुई नहीं कहे, हम का जानी कितना बाकी है, कितना हिसाब है। तू नाहीं जानत, उनका मलकिन तो जानत है, हटो, पैसवा काहे नहीं दियत है? अरे हमसे बताइन कि दे दिए, पैसा वैसा नाहीं बाकी है। मने घरो वालन का चूतिया बनावत है, 25,000 में 25 पैसा नाहीं दी। अरे भगवान, हमरे लोग से कहिन है कि दिहे, तो अब तब पूछ लिहो। भैंसिया खोल के हम हाँक ले जाब। तो प्रधान जी ना हुआ लिहे जाओ, हम बहुत कचाई गई, एक ठो मरकही बाटे, बहुत मारे दौड़े थी, उहे लिहे जाओ। मने हमार भैंसिया तो सुतार रही है, के मतलब एक भैंस और लाए के बांध दी ना है? हाँ। मने हमार पैसा ना दिए, नवा भैंस लाए के बांध दी, कहाँ से आवत है पैसा? अरे जब हम जानते हैं तो कहते हैं ना कि दे दो पहले उनका पैसवा। जय राम प्रधान। जय राम तो अपने लगे रखो। का? पैसवा काहे नहीं देत हो? पैसवा प्रधान जी अबहीं ना आए व्यवस्था हो पाओ ना। तब कहिया व्यवस्था हो पाई? अरे हो जाई, दे दिए। मने हमार पैसा दिए खरती घर खेत बेचबो का? काहे घर खेत बेचे प्रधान? तब काहे नहीं दियत हो? अब ना आए है भाई ना। भैंसिया बेच दियो। मर गई है। चूतिया हो। अरे भैया, इनका भैंस से इनका वापस दे दियो। प्रधान जी देखो, ये भैंस और ले आने ना। हाँ तो? बांध के खवाई तो परेशान ना हो, दे देबे पैसवा। ज्यादा भाव ना बताओ, आज हम भैंस खोले ले जाई थे, ठीक है? वाह लियो, भैंस कैसे खोल ले जाबो तू प्रधान तो जी? काहे ना खोल ले जाब? एक बात बताई दी। हाँ, बताओ। कै रुपया तोहर बाकी हम? 25,000 बाकी हो। 25,000 के तो हम पड़िया तैयार किहन, पड़िया ले लियो जाओ। तब तो पड़िया तैयार किया, ये का है भैया, बात में भैया फंसावत हो? कहूँ कोई पूछाए तो भैया 25,000 बाकी है तोहार। हाँ। अब 25,000 के तो पड़ियवा ही है भाई, कल यहाँ 30,000 रुपया देत रहे कि ना हो मुदीर? हाँ, तो। हाँ, तो दियत रहे तो पड़िया बेच के हमें पैसा दियो, हमें ना पड़िया चाहिए ना भैंस चाहिए। अब जिंदगी में यहाँ मौजा वाले के यहाँ उधार दियब ना कौनो सामान। कौनो दिक्कत ना है प्रधान जी, अब एक चक्कर में मिला वो बहुत है। खत्म। बहुत है। ये बात पर के मौजा के ना, केउ दूसर लइ गए होते तो बोले जेल के रोटी कटते। अरे कौनो बात ना है प्रधान जी, वैसे कहिया दिया तो बेच के, ज्यादा ज्ञान ना बताओ हमें। ना हो, पड़ियवा लिया जाओ। पड़ियवा हम ना लेके जा, पैसा चाहिए। ठीक है, तो वह बेच के पैसा दे दिया। कहिया? अरे पड़ियवा ले जा, खो ले जाओ, नहीं तो फिर बात जाबो। तू छोड़ो, तू बताओ कहिया देबो पैसा? हाँ, तो जब अरे यार। पैसा अरे, ई झूठा है के बात ना करो, तू आपन बात बताओ। तुम मेहरारू से बतुआओ प्रधान। बिल्कुल बतुआए परी, तोहरे बातें कोनो थे नहीं है। अब चुपाई मार के हमरे द्वारा से चला जाना, एफआईआर ठोक देबे। कौन चीज के एफआईआर ठोक देबो तू? मेहरारू प्रधान, तू झूठे बकवास ना करो, बिक जाई भैंसिया, दे दी पैसा, ठीक है, पड़िया जौन बिक जाई। हाँ, तो तू डेट बताओ। अरे यार, मालिक हमनी है यार। भले तो मालिक हो यार, लेकिन मौके पे आई हो, पूछब जरूरी है ना, का तो हम जनते ना है कुछ। ठीक है प्रधान, परेशान ना हो, और जब भैया के ऊपर ना विश्वास है, हमरे ऊपर तो विश्वास करो, बेच के और पैसा लाके तोहरे घरे दे के जाओ। हाँ ठीक है, एक बार जी तोहरे ऊपर विश्वास करे ली थे। हाँ ठीक है, जाओ। देखे दिमाग, इन्हीं के भैंस, इन्हीं के पड़िया, और पड़िया बेच के तब पैसा दिया। हाँ। ऐसे दिमाग लगाओ। अरे सही है, लेकिन प्रधान हो, फंसाए सकत हैं। अरे यार, फंसाए सकत, हम उल्टा फंसाए देब, ठीक है, लेडीज केस में है। चलो। चलो ठीक है, करना है।